अरे अगरा से तुहका घघरा ले आइब, जयपुर से जाई के चोली ले आइब, आजमगढ़ से ओढ़नी खरीदवाइब हो। एक बेरी प्यार से जीजा जी कहि दियो, टबियरा प तोहका घुमाइब हो। देखा तो भैया लोग, का बताई इन्हें, इतना तेज गाड़ी चलावत है, ऊपर से गौनई गावत है कि अगरा से घंघरा मंगाइब। अब बताओ इनके का करी हम? काहे रिसियात ही हो निरहू क अम्मा? अरे आज तनी मुड़ियाए गेन हा तो सोचा लाओ तुम्हें गनवै सुनाए दी। मुँह बनाए पसेरी अस लेहे बैठी ही हो। ऐसा है कि चुपचाप धीरे धीरे गाड़ी चला के हमरे अम्मा नैहरे छोड़ के आओ और वापस आवत के गाड़ी धीरे चलायो। हम जानित है कि तू भाई हम बैठी हैं तो 100 के ऊपर गाड़ी चलावत आओ और हम उतर जाब तो कम से कम 150 200 पहुँचाए देबो। अरे नाही निरहू क अम्मा, मौसम तनी सुहाना रहा और यह सुहाना मौसम में गौनई गावत गावत तनी एक्सीलेटरवा ज्यादा कस के दब गए तो गड़िया तेज भागे लाग। और जब तू बैठी रहा थी तो गड़िया में रफ्तार अलगे रहा थे हो। ऐसा है कि हमसे ढेर चापलूसी ना बतियाओ, ठीक बा? गाड़ी तनी धीरे करो तो। अच्छा महारानी, कई दिहन धीरे, परेशान ना हो। हाँ, अब ठीक बा। अब केकर टबियरा में घुमावे के बात करत रहो, तनी बताओ तो। अरे अब ससुरार जाइत बा तो गाना वाना गाय के प्रैक्टिस कइ ली। अब जनतिउ नाई, तोहरे बहन जी लोग बहुत परेशान करत ही, तो तनी मनी गौने उने गाय दियब तो हो सकत है तनी बगलिया जाए हर हर। अरे हम तोहार आदत खूब जानित है, तू गाना के प्रैक्टिस करत हो। अरे तू का बताई दादा, तू हमार जिया हराम किहे हो। चलो जल्दी छोड़ो, और हुआँ एको मिनट रुकेउ ना, भेली पानी पियाई, बस सन्ने निकल लियो वहीं से। देखो निरहू क अम्मा, हम चलित है ससुरारी, और सब जानत है कि हम गौनई बड़ा नीक गाइत है, और सढ़वाइन लोग तुरंते धइ के पीछे पीछे लाग जात ही। अब करियजा चलनी कै डारत ही जब तक उन्हें गाना न सुनाओ। तो अब की हम सोचा है कि उन्हें सबका यह गौनई गाय के सुनाइब और टबियरा में अपने बैठा के खूब घुमाइब। देखो, ऐसा है कि तू हुआँ चुप्पे चलो और सन्नेन में निकल लियो। हुआँ हमारी इज्जत ही है और इज्जत का हमरे धज्जी ना उड़ायो, नाई तो लौटे के बाद जाने वो जवन हाल करब तोहार कि तोहार सात पुश्त याद करे। कहा निरहू क अम्मा, इतना रोमांटिक मौसम, इतना बढ़िया मूड बना रहा, मारी छीछा लियादर कइ दियो। अरे इतना बढ़िया गौनई सुनावत रहेन, आनंद लिए के रहा यार, का बताई तू मारी बेड़ा गर्क कइ दियो। ऐसा है कि हम ढंग से मेकअपो नहीं कर पाएन रहा अपन, अब हारन मार मार हमें जल्दीवाई दियो। अब हम जब अपने नैहरे पहुँचब तो सब यह कहिए कि मोटका बच्ची कितना करिया होइ गई, तू ढंग से हमार मेकअपो नहीं होई दियो। तब से हमरे पितकुआ अब चढ़ा बा है। बहुत भगवान न करे कि कोनो जद बद मुँह से हमरे निकल जाए। चुपाई मार बैठा रहो और सन्ने में ले चलो, उतार दियो हमें। का निरहू क अम्मा, कह दियो छोट मोट बात? 3 घंटा दुआरे कुर्सी धरे बैठा रहेन अगोरा किहन, और तू मेकअप कइके नाहीं तैयार भय पायू। का जनी कितना मेकअप करत हू दादा, हे भगवान, देखा तो भैया लोग, ये मेहररुए बाबू 3 घंटा बहिरे दुआरे पहियन, बिना बिजुली पंखा के, एक तो शायद गर्मी हइये है, जनते हो, बिना बिजुली पंखा के 3 घंटा बैठा रहेन दुआरे पर। अगोरी कि अब निकरि आवे, अब निकरि आवे, अब निकरि आवे। अब इनके देखो, न नेल पॉलिश लाग, न लिपस्टिक लाग, मुँह मा खाली उज्जर उज्जर पाउडर लबेड़ी, उहो मन 3 घंटा लाग गए। अब एकरे बाद कहत ही मेकअपो नाई करे दीन। अब बताओ कहाँ चला जाई बाबू लोग? भैया लोगन के का सुनावत हो? अरे हमार मेकअप में टाइम लागत है, सब जानत है कि मेहरारू जब मेकअप करत ही तो ओमन टाइम लागत है। ये चले है जौना बड़का नेता बन के। ऐसा करो कि अब हमसे बोलो ना, चुपचाप गाड़ी चलाओ और चुप्पे चाप ले चलो, हमें उतार के चलाओ। अगर ढेर कुछ किहो तो हम गाड़ी के अब्बा तुरंत दरवाजा खोल के कूद पड़ब। अरे नाई निरहू क अम्मा, तू ही तो हमार करेजा परान हो दादा, तू ऐसे कैसे कूद परबू बपई? अरे तू कहा थी तो हम चुप होइ जाए थे, चुप्पी मार ली थे। चल भैया लोग, अब हम न बोलब, चुपाई मार चली थे ससुरार, इन्हें छोड़ के आई थे। मिला जाए फिर कौनो अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, मौज करो। और आप लोग वीडियो लाइक और शेयर और सब्सक्राइब जौन चैनल है हमार, एका जरूर कइ लिहो। ठीक बा, जय राम जी।